कि हाल का कही पियवा के बिन चलुआ इंजन चापता। हर नया नया ड्राइवर है, हर नया चापता। गावत गावत सरवा पियास लग गवा। कहाँ गए रे? सुनात नाहीं का तोका? मेहरारू नाई, छगोड़नी मिल गई हरामखोर। बुलावा एक बार, सुनात नाई का? कहाँ है रे? पता नहीं चले तोहार। कहाँ बाटे? इनका दादी कितना बुलाई। ई हरामखोर कजनी कहाँ चली जात है? एकर दुआरे ठिकाना ना लागे। यहाँ दुआरे से वहाँ दुआरे लुकलुकाते रहत हरामजादी। तोर पता ना चलता हरामजादी नहीं तो। का रे, खतम का करता है तई? ए, सुनत हा, हम रक्षाबंधन के अपने नैहरे जात हई। अगर तोहार बहिन आई हियाँ, त हम अब यही पर से कूद के आपन जान दे देब। और सब गाँव घर के मनई तोहिन के कहिहैं कि तोहिन सब करे हा। अरे तू पगलान हउ का? तू जाबू अपने भैया राखी बान्हे, उन्हें राखी बान्हे। हमरे एक बहिन बाटे, उन्हें राखी बान्हे। कहूँ जिन अपने नैहरे। इतने दिन से तोहार बहिन आवत रही हैं, हमार साड़ी, हमरे घर के बर्तन, तोहार पैसा, सब कुछ लेके जात रही हैं। हम नहीं जानित कुछ। अगर तोहार बहिन आई तो हम यहीं पर से कूद के आपन जान दे देब। अब तोका बतावा, तू बहिनी के कहा चल करबा कि हमार? अच्छा रुक, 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 कुछ दिन रुक, दीदी लगे फोन करे तो अही ना उन्हन। झूठे ते हमें फंसाई देबे। ओ देखा, हम फोन लगा के मना करे जात रहे, ऐसे पहुंची आई हैं। अब का करी? जात ही नैहरे राखी बान्हे, अपने भैया से लेब दो तीन ठो साड़ी, हमरे एक ठो लाकेट ना है ना, एक ठो लाकेट लेबे, और हमार भौजी ने जौन पहिने ओहिने होए, ओसे तो जिद्दिया के लेके आओ। गाड़ू माने ना, फोन करके बुलाइन लियो, चला आवा तोका घर पावे बतावत है, आवा। अरे हमार दीदी आई गई, ई हरामखोर देखा ही नहीं, देख ले तो बरबराबो करे हरामजादी। Oh, no, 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 no. ए, दीदी, पाला जी। खुश रहा, खुश रहा भैया। का हाल बा? ठीक बा दीदी। चल, चल ससुरा में। नहीं दीदी, त जनते ही है मेहरारू मार डाइन है। ए भैया, चुप्पे, डाल दे। हाँ, हाँ, सुन, त जवन मांगे तोका हम वही देबै, और वो हरामजादी को पता ना चले चाहे। अरे भैया, तू पैसा दे दे, हम बाजार में खरीद ले। ठीक, चल दीदी, आओ, चल। भगवती गाड़ू, आवा तू, माने ना, फोन करके बुला लेओ पहले का, आवा तोहार माटी दे जाए, आवा भगवती गाड़ू तोका बताई, आवा। दीदी, आवा, बैठ, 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 बैठ। हाँ। अरे, कथनी बिछाई तो। कहाँ गए रे तू? तोरा समझ ना आवत बाटे? बहनिया हमार आई बाटे, पानी डाल दिया जल्दी। Oh, no, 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 अरे दीदी, अरे दीदी, दीदी। पानी वानी दे। आवा बैठा, आवा, आवा, चला तोका, चला दीदी के पानी वानी लाई दे। दीदी, तो बैठी रहो, तोका भी पानी लेते आई, पानी पी ले। हाँ, जाते हैं। का हुआ? कुछ लिया पानी दाना, बहनी दे दे। आवा तोका सब दे, पानी दे, तोका बिस्कुट दे, तोरे बहनी बरे छेना दे। आवा तू पहले। गलती गाड़ी कहा है, तू अपने बहनी का कह के मत बुलावा। तब तू बुलाए ले, हाँ। हमार तोहर माटी दे जाए ना, तो पैसा ला का, तब तू अपने बहनी को बुला, हाँ, बतावा, तोहर माटी दे जाए ना, पैसा हमका दे था। जब भगवती गाड़ू, तोहका हम रोके रहे कि तू अपने बहनी का फोन करके मत बुलावा, तो तू का करे बुलाए है? अब देख, जवन हो गया, हो गया। अब बहनी आए के बाटे, कुछ देर पानी दाना। गलती है क्या भगवती गाड़ू? गलती है क्या? गलती है कि भगवती गाड़ी फोन करके बुलाए के कहा तो गलती हो गया है? वो हम मना करे जाते, तुरंत आ गए। आई यहाँ, अबे 10,000 के साड़ी, 10,000 रुपया लेके गई है, के दे बतावा? तू तो हमका कमाए के एक पैसा ना देत हा, के के जाई? हमारे जाई भगवती गड़ऊ, तू जानत रहे है, यही खातिर बुलाई रहा। तो भगवती, अब सुन ला, हाँ। अब आई है, हाँ। तो हमार धानो लगाई है, हाँ। हमें दुई गैया है, हाँ। दुई भैंसी है, ओके चारा पानी, ओके सब कुछ करी है। जब तक हम अपने नैहर से लौट के ना आई, तब तक यहीं से ही रखा, तोका बनाई दिए। और अपन दुई लड़का छोड़ के जाई, उनके कपड़ा धोई है, चौका बर्तन गोबर ले आई, सब कुछ दे दी है और धान लगाई दी है। एक बीघा पर है, कहीं लगाए के होगा जाई है। ठीक, ठीक, बकन देता है। Oh, no, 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 no. दीदी, का भैया? ए, भौजी तोर खाना बनावत बाटे, खाए पी के जाओ। तोका देख के मन तोरो पे एकदम खुश बाटे। अब बोले से दीदी आहिन, 2-3 महीने रही, तब जाइए। खाई तब जाए। ठीक बा भैया, ठीक।